चली देख ले, और काम 10 मिनट बाद बताइए। अरे मेरे राम रे, अरे राम रे, ये सारे लइके देखात ना रे का तो का? मार डरते भाई तू हमका। जय राम विश्वकर्मा, का हाल बा? ठीक है। यार, एक ही काम रहा ना। ये हंसियो दे देते यार, धान काटो, भैंसी कोयर काटे काम में आवत। हाँ? ले ले। लेकिन पैसा ना है ना? हाँ, जा, ले ले। नाही। बहुत नीक है यार तू। और ठीक है? भले है ना? हाँ। छन्निया का करबे का? तो यार, लेकिन बाद में तगादा करबे, लेब ना तोहार हम, हाँ? चला ठीक है, हाँ? और भले है ना? बहुत सही, काम बना अपन। का बा हो? का चुराया? का चुराए है? कुछ ना चुराए है। ये चुराया कुछ? अरे यार, का जानी कैसे हमें आ गया यार, भुला गए तोहार। हाँ, नाही यार भैया, ना सुधर गया भैया हो। ठीक है, कौनो बहाना अगर दाढ़िन बार बनवाई लेत बस, मजा आ गया। जयराम भैया, भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हाल बा? भले, आपन बतावा। ठीक है यार, एक काम रहन यार। बोला। यार, हमरे भैंसी एक दाढ़ी बनवाए के रहन है, बार बनवाए। चूतिया है यार, ये मनई के बार बनत, भैंसी वैसी बनत है। अरे यार, हम तके कहत रहे न, इरफान नाई, इरफान नाई, 20 रुपये भैंसी की दाढ़ी। के यार चूतिया सार कहत रहा? ना बनौते? आ, तू यार, अपने, हमार बनाए दे फिर। तू अपने जुगाड़ से आई ना है, अबे नहीं यार भैया, तो जब ना बनौते गोरू वोरू तो हमरे बनाए दे। हाँ, अबे तू कल बनवाए के पैसा देबे ना भैया। अरे यार, पैसा दे देब यार तोहरा। कब दे देबे? दे देब, अब की आज बनाए दे, फिर पैसा दे देब यार। नहीं भाई, तू पैसा देता हबे ना, कैसे तोहार बनाई दी हम? बनाए दे भैया। हाँ? बनाए दे। कैसे बनाई दी भाई? कौन भरोसा, कौन केका को लिए का है के? दे देब, तोहार कसम तोका दे देब भाई। चला ठीक है। कितनी देर बाद आई? अबे तो एक आध घंटा लागे। 1 घंटा? हाँ। चला फिर जाए, तब तक भैंसिए देख ले। ठीक है। बताइए, हाँ? ठीक है, ठीक। चली देख ले, और काम 10 मिनट बाद बताइए। अरे मेरे राम रे, अरे राम रे, ये सारे लइके देखात ना रे का तो का? मार डरते भाई तू हमका। ये देखा, ससुर, अरे भाई, बच गए भाई। अब भाई सारा, ये देख सर, गाड़ी निकाल के हमका ताव देता है, पैदल चलता है। रात सारे अगर हम पैसा पाए ना, पहले सबसे पहले बुलेट लेबै। मार डारा था भाई। लेकिन साला बुलेट आए कैसे? 3 लाख का है। कौनो जुगाड़ लगाई, एक्कै हमका पागल हमरी बात है। चली साढ़ू से अपने बतलाई तब, देखी वो का कहत है। चली अपने साढ़ू चूतिया बनाए के पहले बुलेट लाई थी, जवन मकदुल्ली के मामा रहे, तू आज हमका मारे दौड़ा रहे ना, तोका बताई था। वहीं लगल बा टिकोरा, लगल बा टिकोरा। आय। वो छलक के का हाल बा? बदुआ है? का बदबुआ है हो? ये देखा, ये तो नया तरीका है लीन। गजब, चलाओ, रुकते ही ना। पहुँच गए साढ़ू घरे। चली देखी तो बात बना था कि ना। बस ये। ए यार, एक ही मेहरारू का भगवान दइ दे हैं, यही दया देखता। कपड़ा लत्ता गंधवाए रहत, सब बहाए रहत है। जाई माई पैसा दे, धान गेहूं बेचे नहीं, कवन दिक्कत है, बैंक में जमा कई आई। फूल तो बहुत बढ़िया फुलान है भाई, सेल्फी उल्फी खींच ले का? अरे का कहत है? हाँ? अरे जय राम, जय राम। ठीक है। अरे कहाँ आज जानता है? इतना अगर प्रधानमंत्री मोदी, हाँ। हाँ, ऐसा हाथ मिला होते तो वायरल हो गया हाँ, होता। बात ठीक है। और ठीक एक बात है साढ़ू भाई, बहुत मौके से आ गया तू। अरे, हम मौका पर हाँ? नहीं करी थे, कौनो अगर 5 मिनट लेट भा होता ना, हाँ। हमका ना पहुँचते तू। जात रहे बैंक। अरे यार, हम कहीं कतौ और कतौ जात रहे। और कैसे चला? रुक जरा, के का खाली करे दे। अरे सार, साढ़ू भाई की केरिया लगवाए ले यार। अब की पैसा हो, गाड़ी ले ले भाई। आओ बैठा जाए। और भले है? एकदम सब ठीक है, कहा तो है? कैसे चले? बस ऐसे हम कहे चली तो हाँ? हाल चाल लेते ही बैठे। अब ये यार देख, तोरे सड़ुई निकाल दासा, देख ले, देख ले। 25 बार बताए, नात बात को रिश्तेदार आ गया। गंधात। अरे यार, अब लड़के रहे और भले यहाँ लड़केन? लड़केन सब भले हैं, पानी उनी मंगाई? नहीं, पानी उनी ना, बैठा सड़ुआइन कहाँ यहाँ ना बाटी अंदर वहाँ है, लड़के वो असल में ना ओकर पेट झरता है। अरे बाप तो रे। वही आपन हगावत मुतावत अच्छा, शौचावत ठीक है, यहाँ। बैठा। कहा तो है? हाँ। एक ही बात तोसे हमका करे के रहा। अरे बस, बहुत सही, तू हम जान ले, वही खातिर अउबे कीन, भगवान ऐसे साक्षात दर्शन दे देन। कैसे हो? कि जात ही कुछ काम हो, ऐसे तो कहे कि नहीं, बहुत सही काम से आई है, जान ले, रातों रात पैसा डबल। का बात करता? मजाक ना करते। हमरे गांव पड़ोसी के मकदुल्ली के माई के चाचा के जौन बेटवा बा, हाँ। ओकर गा है गोड़ टूट। सुकुरू के? सुकुरू के, हाँ, हाँ, सही पकड़े। ओकर गा है गोड़ टूट, अब ओका पैसा के बहुत जरूरत है। हाँ। ओकरे बा 1.5 लाख का भैंस। भैंस 1.5 लाख का है? 1.5 लाख का भैंस है। अब देत कितने में बा? 1 लाख रुपया। का बात करता है? अरे हम जान ले, हमरे पैसा ना रहा, नहीं खरीद के तब तोहरे खियाई मिठाई खियावे। अरे, उ तो अब तोहरे सुना, एक बात और सुना, अगर तू हमका पैसा दे दे है, हाँ। वही खातिर आए है, आज तू हमका 1.5 लाख दे, 1 लाख दे है, हाँ। गए ओका हम 1 लाख के भैंस खरीदे, हाँ। लइया अपने खिया बांधे, हाँ। हेरे नहीं ही ग्राहक हम। अच्छा। तुरंत ओका 1.5 लाख के बेचे, 30,000 तोहार, 20,000 हमार। हाँ। 1,30,000 तोरे घरे पहुँच जाए, 20,000 हमरे कमीशन हमरे लगे पहुँच जाए। तोरे सड़ुआइन कहतो रहीन हाँ। कि बिट्टी भैया है, और दूध हमरे मोल के आवत है। आय? लेकिन ओका ले जिन। हाँ। ओका लावा पैसा बेच के दूसर 50-60 हजार तोका एकदम लगेन भाई देवाई देब, लागत न रहे उ। बात तो तू साढ़ू भाई बहुत बढ़िया करता है। हाँ। देखा हमरे माई धान बेचिन 1 लाख रुपये के। अब ओकर देत यहाँ कहा दिया, जा बैंक में जमा कइया आवा। अब बैंक ब्याज दे यार। अरे जितना ब्याज हम दे देब, बैंक ब्याज दे। अब तू बताओ, तू सही कहा, तू भैंस खरीदे। फोन आवत, उहे भैंसिए खातिर फोनवा आवत है हमरे लगा। अच्छा, अच्छा, अच्छा। जान ले एकदम तोरे खातिर, ये कहा था हमका भैया 1,60,000 का दे दे। हाँ, अब बता, हाँ, 1 लाख भैंस ले, इनके हाथ 1,60,000 के भेज दे। अबे जान ला सुबेरे से फोन करे यार। अरे तो यार साढ़ू भाई रिश्तेदार एक बात है यार। हाँ, बतावा। लेकिन तू यार पैसा लइ जा देते ना यार। का बतावा तोसी हम पैसा लइ जा अबे 20,000 लइ गया, का कह रहा है? हम कहाँ लइ गए रहे यार? अरे यार अब ये रिश्तेदारी में झूठ नहीं बोला करा। लेकिन यार तू पैसा कौन विश्वास करके हम तोहका देई? माई हमरे देहे यहाँ धान बेच के पैसा। एक दाईं और माना। हाँ। जान, उ तो सड़ुआइन जबरदस्ती दई दिन, लइया हमरे दीदी के दई दे। हाँ। अब ओका लइया उनका दई दिन, ओ बहिनी, बहिनी ना पैसा लेत हम ठिका ले दे क्या है? अरे तो लेकिन यार साढ़ू दे हैं यार। तू ना दी रहे तो मेहरारू हमका दी रही। अरे हम दिन मेहरारू में एक बात है। लेकिन हाँ। चला हम पैसा हमारे यकीन माना। हाँ? आज लइए तीसरे दिन तोरे लगे 1,30,000 रुपये खड़ी। बैंक 3 दिन में बैंक पाई जाए? नाही। ना पाए ना? हाँ? ई हमार दिमाग है। चला दीन पैसा। गंगू के ऊपर एकदम भरोसा रखा। फिर आज के बाद जानो रहा, अगर धोखा करा। ना, ना, ना। तो रिश्तेदारी फिर कब्बो ना, हाँ? कब्बो ना धोखा होए भैया। ठीक है। हाँ, दे बस तू वही खातिर बैंक को 5 मिनट लेट भा होते ना। हाँ। बैंक में जमा कर अरे हम यही खातिर सुबेरवा नहीं करे। कोर्रे कोर्रा नोट है। अरे बस भैया, तुरंत हम जात ही भैंस खरीदब तो का तुरंत बिहान में तोरे घरे पैसा 1,30,000। पक्का ना? एकदम पक्का। अरे चला जी। चली ना? हाँ हो। जय राम जी। जय राम जी। हाँ, पानी वानी ना पिए बाबू। ना पिए जा। ना पानी ना पिए। अब बतावा, 1 लाख रुपये तो 3 दिन में 30,000 फायदा, फायदा, फायदा। बना रहा साढ़ू भाई। चली हमहू माई के अपने खुशखबरी बताई तो। हाँ? गजब, पैसा मिल गया साढ़ू, सुबेरे सुबेरे ज्यादा तेलो ना लगावे पड़ा। रहा साढ़ू भाई, 1 लाख लइ ले, अब तू हमका हेरत रहा। चली पहिले हम बुलेट निकरवाई तब। बड़ी मगजमारी है यार, साला काऊ एजेंसी में गए, साला 1.5 लाख रुपये जमा कराओ कहत है। चली देखी इनसे मिली दुकानदार से। जय राम भैया यादव। हाँ भैया, जय राम। का हाल बा? ठीक है भैया। भले है? हाँ, हाँ, एकदम। साला इतनी महंगाई यार बढ़ गई, हमका पता ही ना चलता है। हाँ, का बा? अरे यार, हम साला गए, कैसे कैसे पैसा इकट्ठा कर गए बुलेट एजेंसी पे। हाँ। अब बुलेट ले खातिर। तो? ओमे यार सोचे 1 लाख दई के बुलेट उठाए लेब। तो? फाइनेंस पे। हाँ। अब हुआँ गए, कहता 1.5 लाख जमा कर, 3.5 लाख बुलेट पड़ती है यार। अरे धत तोहार भला करे यार, यार गैरेज में चला जा, एक से एक बुलेट है यार, जैसे चाहे वो छाटा बेरावा ना। नहीं। और का? सही क्या है? और का? अरे मर्दे, तो तबे बता, हम कहे चली यादव से मिली, वही कतो जुगाड़ बताई है। अरे वो एक से एक ही है। यही गैरेजो पे? हाँ, तो और का जानता है? रखी है? तो? बस तुरंत जाते, बहुत लाइक आज मिठाई खियाई। हाँ, तो ठीक है। ठीक है, हाँ, चला। सेकंड हैंड सही सारे का। जाई देखी तो। क्या बात है, यादव बताई देन, बहुत सही बुलेट मिली है, 1 लाख में घरे से पैसा ना आ जाए। अरे सरवा, ई तो साइकिल चल रहा, कहाँ बुलेट उलेट पाई? कतौ लंबा हाथ मारे बा, कौनो चूतिए बनाए बा। भैया विधायक जय राम। जय राम भैया, जय राम। हाँ। आवा। देखा, साइकिल चलत रहे ना, हाँ। बहुत यार, ताना मारे तू सब। नई है ना? नई ना हो, सेकंड हैंड 1 लाख रुपये में लहाई ली। तब बतावा का दी, चाय ओय दी? हाँ, लाओ कुछ खियाओ, मुँह मीठा करावा, लड्डू दे के तो। मिल गया आज सवेरे से। बाबू पूरा गाँव ताना मारत रहा, साइकिल से चला, साइकिल से चला, तो गंगू है। हाँ, और का? अरे हीरेलाल भैया, जयराम, आवा ला मिठाई खा, आधा तू खा, आधा खा, हमका एक लड्डू दे। दे, दे, दे लड्डू दे यार, एक ही तू बात खतम करा, बात कुछ ना, एक लड्डू। हीरेलाल आवा तू खा, आधा हम खाई, आधा तू खा एक लड्डू में, अला ये घरे वाले खियाया वही में। ला भैया, कइठ ने। हाँ, तू खा ले। रच के लाई ले। ना, ना, बाद में खा ले, दुकानदार है, का करबे? बुलेट लाए हीरालाल, बुलेट लाए, बुलेट। कितने के पड़ी भैया? 1 लाख रुपये का। 1 लाख? और का? कहाँ बा बुलेट की? वाह बा, सेकंड हैंड लीन है, 1 लाख का। एकदम जान ले फ्री पाइए, फ्री कोई से वहीं धरी रही है। और भले है, वहीं ले जा, 3.5 लाख कर रहे, एजेंसी में बात करे। कतौ आवे जाए के रह, तू तो देखे न होबे कबो। ना, आज ना। देख ले, का बा? रॉयल इनफील्ड, का लिखा बा ओमे भैया? आय? रॉयल का है, रॉयल का। भाई। जौन फौजीवन लेके चला थे। हाँ, हाँ। और ठीक है ना? सब तू कुछ खाई ले अपने दुकनिया से। अरे, हमार दुकनिया, हम चाहे जौन खाई ले। तो सरवा एक समय रहा साइकिल से चल रहा, कहाँ से ये आज बुलेट पे चले लगा? चाय ओय बनी है कि नाहीं भाई? नाहीं, बनत बा, बनत बा। चल, अब चाहियो पिया दे, फिर बनत है तो। हाँ, पैसो लावा। तो आउ लाई ले है यार, पैसा कतक, अब बुलेट ली नहीं, ससुरारी जाए के रहे तो हमरे बुलेट से जाया, तेल हम भराए के देबे, लड्डू पैसे भले नाहीं ने। 1 लाख लइ रहे, साढ़ू हमार बहुत चूतिए मनई है। साढ़ू तोहरे? और का? उनका गए कहे 1-1.5 लाख का भैंस मिलत या 1 लाख में। हाँ। गए लइ जाए तेल के बुलेट लइ लीन। अब हमका हेरत रहा जनते यहाँ। तो तब भाई तो हम कहे कहाँ चली फिर, कबो आया, बैठा हवेली चला पे। फिर बुलेटिया हमका कलाई दे देते, जाई ससुरारी घूम जाई। नहीं। हाँ? अरे अपने ना भैया ससुरारी। सामान लेबे? ओए ला। आवा किक मार दे तो का बुलेट लइ जा। स्टार्ट कर दे बस आवा। चला। ना, ये सर आ जाए। बहुत तगुआ दिन आए लग जाए तो ठीक है। हाँ? वही जाहिल लड्डू पैसे दे दे, परेशान जिन होया। हट, हट। यार, ई तो हमरे भैंसियो भारी बाटे यार। नहीं यार, भैया अबे नई नई लावत है यार, सेकंड हैंड। भैया, स्टार्ट ना होता। रुक जा यार, तू पनौती जिन लगावा रत के, एका रत के मिलावा के पड़ा सड़ुआइन के मांगी सेनुरे के न्याय। अब तो गेर ना छटका। हाँ, अब छटका बा। हाँ, छटका बा। देख ले। अबे, अबही स्टार्ट कर देता है, तुरंते देखत रहा, तू खड़ा रहा। करत देखा। बस तुरंत 2 मिनट में हो जाए, तू देखत रहा इसे। यार विधायक, हाँ? रत के यार हैंडल मार देता है मैं। काज निकाल के स्टार्ट ना होता है यार। कहाँ से? क्या कह दिया थे? जानत है मैं? नहीं तो। देखा कैसे होए? देखा यार, गिरा देता। ए भाई साहब, हम ना होए? ना होए। रुका, एक दाई फिर ट्राई करी। ठीक है, अबे हमसे आए सीखा कोचिंग ले। चली, हाँ? चला, चला। आए कबो कोचिंग से? कल देबे भैया। हाँ, काहे ले ले? ठीक है, चल दे। ससुर के नाती 72 किक मारन स्टार्टर में भाई, एकदम होई गया तो कहत हाँ। सीखा पोछा। धान ओन कट गए, गेहूं वहूं बोआई, अलुइयो लगाए ली, नहीं कौनो दिक्कत ना है। अब सिर्फ राजा के ना घूमे के है आराम, सब काम होइ गया। थोड़ के बचा भाई बोआवे के है, चला आज बोला बोआ दे बियो, कौनो दिक्कत ना बे। ओ देखा सारे का, सरवा एक दिन साइकिल चलत रहा, आज बुलेट ले लेबा। सारे ने हम तोहका धक्का मार, तुमका धक्का मारते हैं। तू सारे केहू जरूर ठगे होबे, और तोरे बस कुछ है नहीं, केहू लूटे होबे सारे जरूर तू। बिना लूटे तो बीते ना। जा सारे। ओहो, रुक, रुक, इसका फोन आ रहा है। बुलेट जब से लीन घूमे का आनंद कुछ और है। अरे बाप रे, ये तो साढ़ू क फोन आटे। अब इनका काउ कही, इनकर फोन न उठाई। चलो तो। ई साढ़ू भाई हमरे फोन ना उठावत हैं, ना फोन लागत है, ना फोन उठावत हैं। कहे रहेन 3 दिन बाद पैसा लइके आउब यार। हमका लागत है चली इनके घरे चली, का देखी कुछ बात तो ना होई गे राजू। हाँ सही कहा, चली देखी बताई, इनके घरे जाइन परे हमका, तबे काम बने। का बात होई, का बात ना होई। हाँ, पहुँची इनके घरे, पहले हाल चाल लेई, तो ओकरे बाद बताई। फराड बनाई था। कितने का है? कितने का है? कितने का है? 25 का? घरे बनावत है? मोल का आवत है? ए, तू कब तक बन के आवत हो यार? कहो। अरे यार, बोलबे कि दुकान खोल के बैठे, बोलबे नहीं करबे? हैं? बजरिए पिए या साढ़ू भाई। ये अरे कितने का है? भैया, जय अरे भैया, भैया रिश्तेदार। अरे हम देखे रिश्तेदार का खरीदत हा भाई? अरे ये ले यार, अरे चक्कू सक्कू। अरे भाई, हमरे साढ़ू कहाँ है? फोन ना उठा। साढ़ू? कहाँ है? हाँ यार। अरे साढ़ू का नाम लेके जानता है? हाँ। भाई साहब बुलेट ले हैं, भावै नहीं मिलता है उनकर। बुलेट? और का? नहीं। सेकंड हैंड लेहे बाटे उ। अरे यार, जानता अब भाई, भाई सुना, अब भाई आवत रहे बच के ना हमका मार दे, मर जाए सारे। ओ तेरी की। बहुत तगड़ा में लग गया हमें लगा अरे से। जाने, 3 दिन पहले हमरे खिए गए रहेन। हाँ। और कहिन कि हमका लेके आए भैंस। हाँ। समझे जाए? हाँ। और हमका भैया पैसा दे देते हैं। हाँ। और कहिन 1.5 लाख के भैंस आए। हाँ, हाँ। हैं? हाँ। ओका बेचब, हाँ। तो हमें 1.5 लाख का फायदा होई। हाँ। 1,30,000 रुपये हाँ। तू रख ले, 20,000 हम कमीशन ले लेबे। हाँ। ये हमका बताएन, तो हमहू सोचे भैया का कि हमका 2 दिन में हाँ। 30,000 का फायदा होता है। हाँ। तो हम 1 लाख रुपये दे के इनसे कुछ कमाई लई, हमरे माई बेचे रही धान यार। अच्छा। ये पैसा लग गया है और फोन इनकर उठत ना आया है। तब भाई, हाँ? तुहें को चूतिया बना के बुलेट खरीदे हैं का हो? अब देखा यही यार, साढ़ू के समझ के हम इनका पैसा दे दीन और ये ससुर हियाँ बुलेट लेके उड़त हैं। हाँ? अरे भाई, जब से बुलेट ले आए, उनके भावे एकदम जान लगे आसमान छुअत बा। ये गएन कहाँ, हमका ये बताए अबे दे। ऐसे सीधे गवा है ऐसे। अच्छा, घरे गए हाँ, ना? हाँ, हाँ, घरे। चला, चलते भैया, चला, चला, जा देखा। ऐसे फराड बनाई यहाँ। जा देखा, अपना ही मनई, अपना ही मनई ऐसे मारत हैं। तो भैंस कह के आए और ये बुलेट ले आए। जा देखा, जा, जा देखा भाई, जा। हाँ? जा भाई। कौना त हमरे इहे या, लेकिन साढ़ू भाई देखात ना है, कहाँ है, कहाँ ना है। रुका तनी हल्का हो जाई तो बताई। साढ़ू भाई मिल जाते ना, 1 लाख रुपया तोसी बिना वसूले हम जाइत ना। आय। राम रे राम। अरे सरवा कवा बाबा का उड़ाए का? अरे बाप रे। ए भैया! अरे साढ़ू भाई, अरे बुलेट उलेट ले कहाँ भाई? अरे हियाँ आवा यार, ये बुलेट का बड़ा स्पीड चलावत है बुलेट यार। अरे भैया, रिश्तेदार के नहीं पहचानत है यार तू। आके, आके भैया। आए? देखा है भैया यार। बहुत परेशान है साढ़ू, जान ले एकदम, बहुत परेशान है अरे एकदम। भाई। कहाँ यार तू हमरे गाँव फाट पर है? अरे भैया, फोन ना उठावत रहा। अरे फोन ना, जान ले तना परेशान है यार, सुबेरे से बगैर खाए पिए निकरा ही हम। परेशान तो लागत है बहुत ज्यादा परेशान। साला हमरे साथे कांड होइ गया। अब देखा, हम आवत रहे, पेशाब करे लागे, हम सोचे कवन आई लौंडा इतनी तेज बुलेट लेके चलावत है। जान ला, अबे पांड़े के पुरवा में गए। हाँ। पांड़े के पुरवा में घूम के आवत, अब जाते ही हरजन बस्ती में। एका नहीं ले है का? नहीं, ना लीन है। हाँ। इहे हमरे बाबू रखे रहे ना, पैसा कुछ कहेन जा लइ ले, तो हम कहे लावा लइ ले, गोरू भैंस खरीदे काम दे। का दे भाई? का बा भैंसिया? अरे, उहे भैंसिये खातिर ते देखा था, बगैर बरस के खाए पिए, और गए भैंस तोरे खिंगे से पैसा लाए। हाँ। गए भैंस खरीद के लाए। हाँ। अब भैंस खरीद के लाए, भैंस ही लाग गई नजर। इतना जने देखवाइए छूटे ना। मनई। भाई साहब, 1.5-1.5 लाख रुपये तो ऐसे जगह देत रहेन। हम कहे, एका सुबेरे नहवाए धोवाए करिए, तेल लगाए के, हाँ। और सबेरे लग जा मंडी सुल्तानपुर बेचब। भैंसिया के? तू भैंसिया का 2 लाख रुपये मिले के कहत रहन। हाँ। आज साला हमरे साथे रात के गए सोई। हाँ। होई के कांड यार, काजनी कवन भैंसे खोल ले गए। अब पूरा गांव हम हेरत है, भैंसे, भैंस हेरत है। भैंसिया खोल ले गए? खोल ले गए। अरे राम रे। और ठीक है ना? घरे जाता फिर? घरे का जाई भैया, अब तो हमका इतनी विपद सुनाई दे। हाँ। अब घरे जाए के मन हमार करत है। तो का भा, बतावा? हाँ? अरे भैया, हमरे माई हमका जान ले इतना खाना काल नाहीं दीन यार, हमरे माई धान बेचे रहीन। तो? अब कहिन कि पैसवा, हम बताए पैसवा साढ़ू भाई आए रहेन, हाँ। दइ दीन उनका। हाँ। अब साढ़ू कहिन जा लइके आवो, साढ़ू तोहरे फोन ना उठावत हैं। किस पैसा? अरे जौन भाई 1 लाख रुपयो दीन यार। अरे तो यार 1 लाख रुपया हमका दीन रहे तू? तब केका यार? अरे तो भैंस खरीदे के दीन रहे ना, तोरे पैसे के भैंस खरीद के लाए। हाँ। फायदा कितना हो? 30,000 का। हाँ। लइ लेता। हाँ। देते हमका ओमे से के अरे यार भैया, 20,000 तोरो फायदा होत। तोरे साथे हमरो पैसवा हेराइ गया। अरे यार, ई देखा, अब ये यहाँ हमका पूरा विश्वास रहा ना कि मतलब तू घपलाबाजी करबे। तू भैंसी के पैसा दी रहा, हाँ? भैंस खरीदे गए रे, हाँ? भैंस लइ जाए, 30,000 तोहार, 20,000, 50,000 का हमार घाटा लाग कि नहीं? अरे तो यार भैया, हमार घाटा कहाँ लाग यार? अल्लाह, हाँ? बेची तोका 2 लाख का ना मिलत? हाँ। 30 तोका देइत? हाँ। 50,000 हमार गई कि नाहीं गई? अरे तो हम कहते भैया गई तोहार, हाँ। तो हमार 2 लाख के बेचता तो हमार 50, तोहार का 70,000 तोहार फायदा हो। तो हमार 70,000 घाटा लाग कि ना, एका बतावा। अरे यार। भैंस गए, पैसा गा, अब भैंस मिले तो पैसा तोहार मिले। अब ऐसे अगर हम झगड़ो कइ लेई तो हमार साढ़ू आ, का कहा था? साढ़ू के रिश्तो खतम होइ जाए। थोड़ा दिमाग से काम लेइ पर। अच्छा ठीक है भैया, जाने। जात है भैंस हेरे, तोहार पैसा देब। हाँ, तू जा भैंस हेरा। ठीक है? हाँ। लेकिन पैसवा देहा जरूर। अरे भैंस मिले तोहार पैसा मिले। ठीक है। ठीक है। चला। चला। चला भाई, तोसे पैसा में वसूली लेब, भाई झगड़ा करब तबो मान ले रिश्तेदारी में दरार पैदा होए, पैसा तो वसूली लेब भैया, टेंशन जिन ले तू। अभी बैठी साढ़ू बोलाई बताई। हाँ भैया साढ़ू, जय राम। अरे भैया, कहा थे तोहरे घर के लगा जौन चौराहवा बा, यही पुलिवा जहाँ खुरपो पीटत हिन, यही बैठा है भाई, हमार गड़िया खराब होइ गई, हम आपन गड़िया टमटम तो लदाई भेज दीन। अब आज जाते भैया रच के गड़िया दइ देते, सुबेरवा भाई पहुँचाई देब तोहार गड़िया हम। हाँ भैया, ना आज कैसे जाब हम? आवा भैया, मोर भैया, हाँ, हाँ, आवा पुलिवा पे है भैया। ठीक भैया, जल्दी आया। हाँ भैया, ठीक, ठीक। आवा साढ़ू भाई, तुहू का याद रखबे, कौनो हमहू साढ़ू के पाले पड़ा रहे। अगर हमार 1 लाख रुपया तू खाया, तो हम तोहार 2.5 लाख खाब। घबरा ना, टेंशन जिन ले तू, बिल्कुल टेंशन जिन ले। आया तो, अरे भैया, का बात है? अरे भैया, असल में का भा ना, गाड़िया हमार सीज होइ गई यार। अरे बाप रे। हाँ, तो हम कहे यार कि बुलेट लीने यार तू। हाँ, हाँ। कवन दिक्कत, जब तोहरे तो हमरे हो। हाँ, हाँ। तो दइ देम, भियान हम ससुरारी जाब। अरे बाप। सजवक पहुँचाए देबे यार, तोहार बुलेटिया यार। नहीं। अरे यार, देखा रिश्तेदार चल, गाड़ी भाई, हेरत ही बहुत परेशान अरे भाई, समेरत आ भैया। साढ़ू बात है, तू अरे हमरो मदद भैया, करे। हाँ भाई, ठीक है, ले जा ना, ले, ले। हाँ, हाँ। हाँ, ये तनी बता दे, स्टार्ट कैसे होत है? हाँ, यही का तो, तू तो जानता है, यहाँ पुराना नहीं है। ना, सेल्फ ना है। अरे यार, किक वाली गाड़ी का ले लिया? 2 लाख, 2.5 लाख फंसाया यार, रिश्तेदार। हाँ, चला यार। लगावा। आए। अबे ओकर 50,000 दे बाकी है भैया। अरे हमारे नया है यार, तू यार का है यार? हाँ। ये भी तक एक ही मनई रखे पड़े, गेल खटकावे भी जा। असल बात नहीं है ना, अब देखा। का देखी, फिर भागे बना। तू यार रिश्तेदारी भी दाम कहे यार तू। अब देखा। हाँ? फिर भागत यह यार। ई तोरे लाए ना है। देख ले। तोरे लाए तू ना। यार अजीब मन, हम तोका सिखाई। हाँ? बताओ देखा। अबे हमहू ज्यादा जानी त ना है भैया। हाँ? गोड़वा पहुँचता है। देखे? या यार। चले न रहा दे जी, लइ जा। कैसे ना चले भैया, 2.5 लाख के बात यह है। हाँ। ए साढ़ू, हाँ। स्टार्ट कइ दे भैया। जानत रहे तो हाँ, की होए ना भैया हो। जाने? जी लइ जा। तू ना स्टार्ट करा, बताई हम। देखे ना, कहाँ पर लोग रहा देते हैं? अरे नहीं। चल छोड़ी जाई। हम स्टार्ट कर देबे ना, का बंद ही नहीं करब। हो? हाँ। फ्री हो गया का कर? अच्छा, हाँ। क्लच छोड़ा। हाँ, हाँ। हाँ। स्टार्ट है। हाँ। चल ना, हियाँ आवा। हियाँ, हियाँ, हियाँ लगा खड़ा हो। स्टार्ट कर दे। हाँ। अब चलता है। हाँ। जाने? हाँ, हाँ, हाँ। 2.5 लाख तू एका खरीदे है। हाँ। हैं? हाँ। अब तू 1 लाख रुपया हमरे खिया लेके अउबे। हाँ। तो बुलेट हाँ। पउबे। अरे यार। जय राम। वो देखा। तो हमहू चूतिया बनाए चला का। अब पैसा हम कहाँ से ओकर भरब? अरे यार साढ़ू, तू तो यार अच्छा चूतिया बनाया। कौनो में गए न भाई। अरे मोरे राम रे। चला भाई, जुगाड़ कर तोहार 1 लाख लेके आवत है, नहीं हमका कहाँ से भरे के पड़े।